बैठी हऊ अम्मा? भौजी तुहका घरे में बुलावत रहीन है के अम्मा, अम्मा, नाई पाइन त हम कहेन जाई देखी कहाँ गईनी अम्मा। ते आइके देखत है तू हियाँ बैठी हऊ पेड़ के नीचे। अब का बताई अपने बिटिया से, अब जेकर सयान सयान बिटिया शादी बियाहे लायक होइ जइहें, तो ओके टेंशन तो बनाए रहे। अब हमें खाना पीना नाई नीक लागत, हमार इहे मन कहत है कि केतना जल्दी अपने बिटिया के बियाह गवन करी, लेकिन कैसे हम इनका बताई? कुछ तो ना बिटिया, ई का जनी काहे का मूड़े में थोर बहुत पीरा रहा है, यहीं आइके आपन बैठ गएन है पेड़वा के निचवा। नाही अम्मा, तू बतावत नाई हो, लेकिन कुछ ना कुछ तो तोहरे मन में चलत बा। ऐसन तो नाई कहियो बैठत रहो। ए, बहुते दिना तहार मूड़ पिरात रहा है, कहियो गोड़ पिरात रहा है, कहत रहो, "बिट्टी दबाए दा, बिट्टी दबाए दा।" आज एक्कौ दाई नाई कहो कि "सुनीता बिटिया हमार मुड़वा दबाए दा।" जानित है बिटिया कि तुहूँ भौजाई के साथे जुटी रहत हो, कुछ नाई कुछ करत धरत रहत हो, यही के नाते बिटिया कुछ नाई कहेन। का कही? बुआ अम्मा, चला खाना दे दे, अम्मा ना देती, मारती। काहे मारत हिन कल्लू बेटवा, चला हम देइत है। भौजी का ना एको नाई जो कहा लड़के का खाना पानी टाइम से दे दिए, जब देखा तब वो करवाए रहत हिन। जा संगीता बिटिया जा, हमरे एक्के ठो नोहरे धोरे के नाती, और जब देखा तब वो रोवत रहत है। जा, जवन जवन हमार नाती मांगे दई दो। हाँ अम्मा, जात है देइत है। भौजी जब देखा तब रोवाए रहत हिन। हे बुआ, हे बुआ, काहे ताइन मारी न बताई? वही जौन बर्फिया नाय धरा बाटे फ्रिजिया पे, वही बर्फिया मांगत रहे है, तबे हम्मे मारिन है। का जानी केकरे ताइन भौजी हमरे बर्फिया बर्फवा सिरजे हैं। ई ना सोचतेन कि लड़का के जीव है, दई देई खाए लिए। आज अब्बे रामू जैसे अइहें तैसन कहब, कह देबे, "बेटवा हो, बहिन तहार बियाहे लायक होई गे बा, कहूँ ना कहूँ लड़किया खोजा।" अब बहिनी का तोहरे लोग से बताई, कुल तोहरे सब जनते हऊ। एक जने हमरे बाटन दारू पी पी के, दारू पी पी के परा रहत हन बहिनी, उनसे लड़किया बच्चा से कौनो मतलब नाय बा कि बेटवा कैसे कमात खात बा, बिटिये कैसे बा, मेहरारू कैसे बा, कौनो बहिनी उनका मतलब ये नाय बा। खाली आपन पेट भरा रहे, दारू ताई पैसा रहे बस। आ काव करी बहिनी, बेटवा के बल पे तो हमहू हई, आ बेटवा ना सुने तो कुछ नाय कह सकित, बेटवा सुन ले कुल काम होई जाए। हे माइया, कहाँ गए आज? कलुआ के महतरिया नाय देखात ब्या। हे बेटवा, वही घर में तो रहिन है, कुछ करत धरत होइहें, हमें लगत नाय आए हैं बहुत बेर से। ई का बनाए हऊ मलकिन? ई के कहिस तोका साग वाग बनावे के? अरे सासू अम्मा तो 3-4 दिन से कहत रहिन है कि साग बनाए दो, साग बनाए दो। तो आज रहन है के हम से लावा बनाए देई, साग, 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 साग चिल्लाती हैं। अरे साग पहिले खाए के देखबे बेटवा, बहुत निक लागत है। आजकल तो साग के सीजन है, तोहरे लोग बेटवा का जाने साग पात खाए, हमरे लोग के एक जमाना रहा है। रोज ये आजकल जब से ठंडी के दिन आई जाए, कहूँ आलू के साग बनाए, कहूँ पियरा के साग बनाए, कहियो मटर के बनाए, कहियो चना के बनाए, और पलकी सोवा मेथी तो कहई के नाय बा बेटवा। रोज साग, रोज साग, हमरे सबके तो जान कचाई जात रहा साग खात खात। आ तोहरे सबके जमाना बा बेटवा, एक दिन जो कहा कि मन सावन करे ताई बनवाई ले, एक दिन तोहरे सब ये नाय खाए पौत्या। नाई खात है माई, काहे ना खाए पाइब? ए बतावा माई, काहे ताई तो बलवाए है? गइन है बिट्टी हम्मे बलाइन है, कहिन कि भैया हो तोका माई बलावत हैं। यही ताइन बलवाए है बेटवा कि आपन सुनीता सयान होई गई हैं, अब दिनों के दिन शादी करे लायक होत ही, हमरे टेंशन बढ़त बा। और देखा बेटवा, तुहू और दुलहिन दोनों जने हया, एक नाते दोनों जन के सामने कह दियत है, बेटवा हो, कहूँ देख के निमरे पातरे कौनो लड़किया देखा, लड़किया अच्छा खासा रहे, कुछ दारू शराब ना करत रहे, नशा नशी, निमरे पातरे कहूँ निमकाई दा जाना। बाप के तोहरे कौनो टेंशन ना आए बा बेटवा, चाहे लड़के बच्चे मरे, चाहे भूखे मरे, चाहे खाए पिए, चाहे बियाह गवन होए, चाहे ना होए, बाप से तोहरे कौनो मतलब ना आए बा, जनते है या बेटवा हो, तोहरे हाथे कुल बाय, चाहत जल्दी कह दे, चाहत देर करा, जवन सोचे, यही के नाते बलायन है। कौनो बात नाय बाटे अम्मा, एक जने तो हमें बतावत रहन है कि एक ठी रिश्ता, अब जात है, आज कामे पे जाब, तो ऐसे जवन बाटे हम उनके घरे होई के जाब। हाँ बेटवा ठीक बाटे, यही ताइन बलाए है, अच्छा खाए ला जल्दी से और जा। सहिए सोचत हैं न बूढ़ा हमरे, जल्दी से बिट्टी के शादी होई जाए, हमरे सभी अपन फुर्सत पाई जाई। अब्बे जाई तो अपने साथी से हम फोन कइके बताइत है। ए बहिनी, समधिन, चहिया पी ले, और लड़किया हमारी है बहिनी, अब जौन बाटे तौन समन में तोहरे लोग के लाए है, ई देखा। अरे, तो लड़किया बहुत मोटी बिया, इतनी मोटी लड़की से अपने बेटवा के बियाह करबे? ए, हमार बेटवा बहिन एकदम पातर के बाटे, अपने बेटवा के साथे हम काव करबे? ले जाए के हम भैंस बान्हब का? एठो जैसे कहावतिया कहा बाटे कि लेरुआ के साथे गाय बान्ह उठी, वही निहाद करब हम। हे बहिनी, माफ करा, हमें इतना मोट लड़की नाय चाही। अब तो मान ले हम तो हाँ कह लेब, हमरे बेटवे के ना पसंद होए तो हम का करब? अब बहिनी तोहरे सथवा दमादो बाबू हैं, पूछ ला उनहू से का कहत हैं। अच्छा, पहिले ई बतावा बिटिया, तोरे काम वाम करे के ढंग सहूर बा, खाना वाना बनाई लेत हू अच्छे से? हाँ अम्मा, खाना वाना बनाई लेइत है, सिलाई कढ़ाई कई लेइत है, हर काम कई लेइत है। अपने भौजी के साथे कुल काम करम घर में करत रहित है। हमार भौजी हमें कुल काम सिखाए दिहे हैं। हमार बिट्टी सही कहत ही, हमरे बिट्टी के हर चीज के ढंग सहूर बा, परिवार कैसे चलाई जात है उहो जानत हिन। खाली हमरे बिट्टी के इहे बाटे कि देहिए के भारू हैं और खाबो ज्यादा नाई करतीन, का जानी कैसे हमार बिट्टी इतना शरीर के भारू होई जाती हैं। ए बनवरिया, तै काव कहत है? तै बताओ, हम्मे त लड़की नाय पसंद बा। हे माई, हमें त निक्कै लागत हैं, खाली मोटइये बा, लेकिन हर संस्कार इनके अंदर कूट कूट के भरा बा। सुनत हो, इनके भौजी कहत हैं, इनहू कहत हैं, त इनके व्यवहार से लागत बाटे माई कि इनके अंदर कुल संस्कार बा, कुल संस्कार। माई हो, हम अपन बियाह इनही के साथे करब, दूसरे के नाय। तो हे बहिनी, हमार बेटवा कहत बाटन कि हमें पसंद हैं, तो बहिनी हो, अब जात है घरे, अब हम साइत वाइत बिचरवाई के जानत हो, अब हम फिर तोरे लगे संदेश भेजवाइत है। हे बहिनी, अपन लेनवा देनवा बताई द्या। बहिनी, लेनवा देनवा का कौनो बात ही नाय बा, हमरे सब कुछ भरा बा, सब कुछ भगवान देहे हैं। खाली तू तुलसी पत्र दई के अपन बिटिया विदा कई दा बस। तहार बिटिया हमरे ताई दहेज आटे, दान आटे, सब कुछ या। हे सासू अम्मा, रिश्ता तो बहुत बढ़िया बाय। देखत हो आजकल केहू ऐसन करे चाहत बा? अरे इतना धन पावत हन, पाए के बादो लालच फैलावत हन। बात तो सही कहती हो बिटिया। तो ठीक बाटे समधिन, हम चलत है, फिर हम संदेशा भेजवाइत है। हे दुलहिन, जा तू भैया के लियाई के और चली जा तू बजरिया से दो ठो तीन ठो साड़ी ओड़ी खरीद दे तू बहिनी, खरीद दे, अपन बना बनाई के धई लेत जा। ठीक बाटे सासू अम्मा, जात है हम खरीद लाइब। ए बिट्टी, तनकी बाहर झाड़ लिहू और हम जात है तोरे चाची खिया। अब हमरो बियाह होई जाए, हम अपने बनवारी के साथे घूमब टहरब, अपन खुशी से जिंदगी जियब। हमार बनवारी, हमार बनवारी हमें बहुत मनिहैं, बहुत। हमार बनवारी देखत भरे में हमें पसंद कइले हैं। एक हफ्ता बाद। जा झर के, जा झर के, आयु बाकी एतवार के, जा झर के। अब 10 दिन हमार बियाह है और रह गए, वहीं तक हमार बनवारी कहियो फोन नाई कर देन। चल भाई हम बतियाब, एक्को दिन बीतत नाई बाटे बनवारी के बिना। हे फुआ, हे फुआ, अबहिन अम्मा नाई आई तहार सड़िया लइके? अबहिन नाई बेटवा, हे तोरे फुफ्फा के फोन आवत बाटे, बतियाई ले। हाँ बनवारी जी, हाँ, हाँ बनवारी जी बोला। ए एक्को दिन नाई मोहाता कि लावा फोन फाटा कइ लेई। ऐसन ना कहा सुनीता, बहुत मोहाइत बहुत, तोहरे बिना रह नाय पावत हई। जान ला कि हमार दिन नाय बीतत बा, दिन बीत जात रात नाय बीतत बा। ये मनावत हई कितना जल्दी दिन रात एक होई जाए। ये तो हम सोचत रहे हैं बनवारी जी, हमरो दिन नाय बीतत बा तोहरे बिना। ये सोचत है कितना जल्दी हमरे सबके बियाह होए। अब टेंशन ना ल्या, 4 दिन तो और बियाह बाटे, आइत है, तोहका अपन रानी बनाए के रखब रानी सुनीता, तो तंचो टेंशन ना लेहू। हमार बनवारी हमें बहुत मोहात हन, बहुत। हे फुआ, हे फुआ, दे हमहू फुफ्फा से बतियाई लेई। हे भैया, बाद में बतियाया, अबहिन नाय। हे अम्मा, हे देख ला सड़िया, इहे लइके आए है। हे बनवारी जी रखत है, हमार भौजी आई गइन। हे बिट्टी, अम्मा कहाँ गइन? हे देखा कितना साड़ी लइके आए है, कहाँ गइन अम्मा? हे भौजी, खटियो धई दा सड़िया, अम्मा आवत होइहैं, चली गइन है पड़ोसिन चाची के यहाँ। आई गयो दुलहिन, आई गयो। बहिनी, काव काव लइके आऊ है? ए सासू अम्मा, सब कुछ लाए देहेन। बिट्टी के ताई तीन ठो साड़ी ला है, एक ठो लहंगा लाए है, और बिट्टी के ताई चुनरी लाए है, कुल लइके आए है सासू अम्मा। अच्छा हे दुलहिन, हे जाके दोनों जनी तैयार कइला बहिनी। देखत हो मूड़े पे एकदम बियाह है आई है बहिनी, कुछ काम नाय भा। ठीक बाटे सासू अम्मा, जात ही हमहू बहिनी, जल्दी जल्दी बनाई लेबे। और जाई हम तोरे चाची ओची के बलाई के चौरा उरा बनवाई देई बहिनी, उहो होई जाए। हाँ, हाँ, सासू अम्मा, जा तू, जा बलाई दे चाची ओची के, एक बनाई दे, और मऊ बिट्टी अब्बे देखा, जल्दी जल्दी साड़ी ओड़ी ब्लाउज उलाउज कुल बनाई लेबे। चला भौजी, चला हमहू तुहू बनाई देई। हाँ बहिनी, चला नाहीं तो पिछड़े रह जाए कुल काम। हे दादी, हे दादी, अपने घरे डीजे आए? हाँ बेटवा, अपने घरे डीजे आए, खूब नाचे अपने बुआ के शादी में। हाँ, खूब नाचब दादी, खूब नाचब बुआ के शादी में। जाई साग सब्जी खरीद लेई और लइके जाई धई देई, कुल चीज बनाई दई दी हलवाइन का। अब बरात आवत ही होई। कुल तो साग सब्जी यहीं देखात बाय। हमरे मालकिन कहे रही हैं कि एक मटर लइ लिहा 40 किलो और पत्ता गोभी लइ लिहा। हमरो मन कहत बाटे कि हे मटर लइ ली, पत्ता गोभी लइ ली, टमाटर लइ ली, आलू लइ ली, का करे का 50 चीज बनवाई। अरे भइया, लड़की बलइब्या, मुहूर्त निकरत जात बा। हाँ पंडित जी, बुलावत हई। अरे पंडित जी, केतना देर लगइब्या, जल्दी जल्दी नाय करउत्या बियहवा। बस बस भइया, ये लड़किया तो लखत रहे, लड़किया आइ गे, अब तो लड़किया आइ गे, बस 10 मिनट के काम बा। ओम मंगला विष्णु गणेशाय नमः। ओम मंगला विष्णु गणेशाय नमः। अरे भइया लोग, भागा जल्दी भागा, आग लाग गे, आग लाग गे, जल्दी भागा यहीं से। अरे कैसे के बियाह कराया है पंडित, तू मंत्र नाई पढ़ि पाया है? अरे माई, अरे माई, ई काव होइ गे हमरे मोटकी का, ई काव होइ गे माई, हमार तो मोटकी जर जात ब्या अगिया में। ई का होइ गे बेटवा, कौन मेर पंडितवा बियाह कराइस, हमरे बिटिया के जान चले गे। अरे हमार सुनीता बिटिया, अरे हमार बहिनी हो, अरे हमार बहिनी, तू हमरे सबका छोड़ के कहाँ चली गयो बहिनी? अरे हमार सुनीता बिटिया, अरे हमार सुनीता बिटिया। अरे सुनीता, हम नाय जानत रहे तू हमका छोड़ के चली जाबू। केतना सपना हम तोहरी ताई सजाए रहे, केतना सपना सजाए रहे सुनीता, लेकिन तू हमरे कुल सपना में पानी फेर दिहू। ए समधिन जी, समधिन जी, अब तो जौन होए के रहा होई गया, अपने आप का सम्हारा, सम्हारा समधिन, नाय तो तोहरो बीपी हाई होई जाए, तू पहले से हार्ट के मरीज हऊ। अरे समधिन, अब हमरे जिए कौनो फायदा नाई बा, हमार बिटिया हमरे आँखी के आगे चली गए। अब कहूँ हमार बिटिया जरी वरी नाई देखात, का जनी कैसे जान निकर गए हमरे बिटिया के। हे अम्मा, सम्हारा अपने आप का। हे जी, अम्मा के समझावा जाने, देखत है नाई ते अम्मा परेशान होई जइहैं। हे बनवारी, चला, चला अंतिम संस्कार करवावा जाने, अब हियाँ बैठ के ना रोवावा सबका, जब तक तू बैठा रहबे सब रोई। चला अंतिम संस्कार करवावा, तहार तो फिर से हम बियाह करब बेटवा। अरे माई, अब हम बियाह न करब, हम अपने सुनीता के न भुलाए पाइब। हे समधिन, चला, चला रोब वोब बंद करा। अरे समधिन, अरे समधिन, हम काव करी? कहानी अच्छी लाग होए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहा और कमेंट करब ना भूलत जाया। और भैया लोग लाइक नाई करते, एक लाइक कइ देवा करा और शेयर कइ देवा करा अपने यार दोस्त में, अपने मित्र के साथ शेयर कइ देवा करा वीडियो हमार। और ऐसे ही आपन प्यार और दुलार हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर बनाए रहा। धन्यवाद।